भैया, ए भैया, भैया। मना कैसे पाएगा? उठा, मत मना कैसे पाएगा? अपने मेहरारू समझाई ले। अम्मा कटाई दे भाई, अम्मा मारत आई ने। हाँ, झूठ बोलत है। अरे भाई। हाँ, मार गटई दबाए नहीं है। काय, मेरे माई गटई दबावत है रे, हाँ? जल्दी जल्दी करा भाई, डुड़ोही उठावे को दुई ठे। जान तई भाई। हाँ। एक ही काम होई पाए एक साथे, काहे कि उनकर फरघोवल लेल ससुर, तब तो कहा चला, कुछ देर तू गोड़ा, कुछ देर हम गोड़ा। देखा भाई, ये बात उराया है, बात लेके लाई लेत हम, लेकिन वो बहुत उल्टा सीधा बोलत हन, तब उनकर फरुआ लीन ना आई हम। आपन बा, ना किसी से लेना, ना किसी से देना, आराम आराम होए, जब अनाज होए, आज होए, ना भियान होए। ज्यादा हाय हाय ना करे के बा। हाँ, ला। थक गया? और का? बगल होवा तब। एक काम करा। हाँ? ये इतना गोड़ ला। हाँ। कै बज गए? देखा। ये या, 12 बजे वाला है ना? हाँ। ओकर बाद चला जा पट्टी माइक ले आई के। का कराई? ए राजू, माइक खत्म, जौन पैसवा फिक्स भरा है। हाँ। टाइम ये पूर हो पिछले महीनों में। हाँ। तो वो एक बार मैनेजर साहब कह रहे हैं जब पूर हो जाए, हाँ। इधर पलटी मार दे, हाँ। पैसवा? हाँ, इधर निकाल के फिर जमा कराई दो। अच्छा। तो माइक लिए चला जा, ये हाँ पूर होई ना। हाँ। चला जा, 15 मिनट बाकी बाटे, 15 मिनट पट्टी पहुँच जाबा। हाँ। ठीक बा? ठीक है। जा, हम चलते उ वाला गोड़ देबे, को गोड़ देबे। डुड़ुइया न डउबे? अरे भाई, जितना होई पाए करा, पहले कोनो गोड़ा तो डुड़ुइया बुलाए दे, विकास दुबे ट्रैक्टर। हाँ। फरहुई कह दे। चला ठीक है, कुछ खाबे? लेके आया वो। का हो? अरे यार, संजय गुप्ता जौन चाट वाले हैं, हाँ। उनके खींच बढ़िया टिकी है। हाँ। और मीठी पानी पूरी पैक कराई लो। ठीक, ठीक, ठीक। जलेबी उलेबी? जलेबी नहीं आए। चला ठीक है। जा। और भले यहाँ ना? ए, राजू, तू का जनी कहाँ हमरे दुलहिनिया गई, पता ही नाहीं लागत बाटइ, कहाँ बाटिन, कहाँ गइन, का बताई हम। अब कहाँ जाई वो कहीं जाई। दुलहिन, कहाँ गऊ? का अम्मा, किस बुलावत हूँ? आइयो। हाँ। हाँ, बैठा। बैठी? हाँ, बैठ जा। अच्छा, बैठत है। हाँ, बतावा। भुइयाँ बैठ गया। का कहा थी? का भा? कहाँ, उहाँ खेते में जाए के रहा है। के का? तो का? हमका के सब दू खेत में जाए के रहा? गा तहत गए? अरे गा, हाँ, लड़कियाँ हैं, तुहू साहत देवा करा। हम? हाँ। अरे मोरे राम हो। हाँ। हे अम्मा, हाँ। हमार कमरिया बहुत पिरात बा। अरे कमरिया पिरात बा, वो का हम लखी, उन्हना लड़किया हैं। हे अम्मा, थमत नाई है, हमार कमरिया बहुत पिरात है। हाँ। हाँ, हमसे ना होई सब खेती बाड़ी। खेती बाड़ी ना होए तो उन्हने दे दे, उन्हने अपन करें। अरे राम हो। हाँ? हाँ? उन्हने हम दे दे, आपन करें। ठीक है, दे दे। हाँ? लेकिन, हाँ? बचाए कुछ रखे रहो मेरे खातिर, लेकिन जाए दवाई ववाई लेने हम। हाँ। बहुत पिरात है। बहुत पिरात बा, हाँ? बहुत अम्मा, बर्दाश्त ना आई है। हाँ। खटिया पलटी देबू? अरे नखरा त ना के यहू। नखरा करे ही, तू का लागत है नखरा करे ही? हाँ। बैठी न पावत ही, हम देखत हो इतना पिरात है। दवाई जा ले ले, मोटू के लिए ले चली जा, दवाई ले ले। अरे माई हो, तो खेते में गए हैं ना। हाँ, का करें लड़के खेत बाड़ी में तो जइही है ये, तू जाता नहीं ये हूँ, उन्हें ना उन्हें जइही तो कैसे होए? अरे, अरे राम। हाँ? माई? का भैया? जानता हूँ। हाँ। बजत हन 12। हाँ। खाता खुल गया होए। खाता मतलब खुल गया। बैंक। हाँ। चला तहार पैसवा पलटी कराई दी। खाता खुल गया है? ठीक। हाँ, खाता खुल गया, मतलब बैंक खुल गया होए। अच्छा, बैंक ही खुली होए। हाँ, जौन माइक पैसवा फिर से आई गया, ओकर जाई पलटी कराए। चला भाई। पलटी करावे? हाँ। चला भाई। चला। चला, चला, चला। चला। आवा। चला। अरे मोरे माई रे, ई तो माइक लियाए के जात बा मोटुआ, जौन बाटे बैंके में, उहो पट्टी वाले में, और माइक नाम से इतना पैसा है, आ जाए के कुल अपने नाम से पलटी कराई ले। एक काम करी, पहिले जाई अपने उनसे मिली हम, तब बताई। चोदत हिन का, मटिया पहुँचाए देत हन दूरी तक। कहो। का रे? तोहरे कौनो चीज के खोज खबर है कि नाहीं? का भा? अरे, वो मोटुआ लिया के कहाँ माई के अल्टी पल्टी करावे पैसे? हमहिन भेजे बाटी भैया, हमहिन भेजे बाटी, ज्यादा टेंशन तू जिन लेवा करा। तू भले भेजे है, तू मोटुआ कबे जनता नाही, कितना चालाक है ऊ। नहीं। और का, माई के नाम से इतना पैसा है और इतना मोट मोट गहना है, अब बहकाई के लई ले, तब का करबा तू? ले, बहका के लई ले, करे ओका हम भेजे बाटी, ओकर इतना दिमाग बाटे कि चले ऊ अपन स्कूल अपने खाता में कुल कराई ले, गहना गुरिया माई बहकाई के अपन कुल ले ले। आहा, तू जनबई नहीं करता ये चीज, ऊ कितना होशियार लड़का है यहाँ। नहीं, हमसे ज्यादा तू जानतू ना? जानी तो थई है तब। अरे, यही घर में पहले तई आए, पहले हम आए। ओका हम जौन बाटे ना जानी, आया तू ही पहले, लेकिन जौन बाटे हम चाहे बाद में, लेकिन तोसे ज्यादा ओकरे बारे में हमका जानकारी अरे, है। तू तो ओकरे बारे में ज्यादा जानकारी रखे रहबू ने। और का? काम धाम नाई करे के जानकारी देवावे जाए बाटिन हमका। बाद में पछताए के रह जाबा। केथक पछताए के रह जाब रे? जब अपने नाम से कुल पैसा करा ले, कुल गहना रख ले, अच्छा। तब पछताए के रह जाबा, और का करबा? माई पागल है यहाँ। माई महा पागल है। हाँ, माई पागल है, कुल एक ही बेटो को दे दे, एक बेटो को ऐसे छोड़ दे, हाँ? अबे हमसे कहिन ही, हाँ। कहिन जौन बाटे जाती आधा ओकरे नाम से कुल कई दे जमीनिया। आधा। अरे तो आधा कई देही भैया, तो आधा। आधा कही यही, तो गहनवा तो कुलिन कई देही ना, लिया गहिन। कैसे कुल कई देही? गहनवा घर में धरे ही, बैंक में जमा करे रे, पगले ये का दई? तो पैसो कुल बा बैंकिये में। अरे तो बैंकिया में हमार और मोटुआ के नाम बा वारिस में, ठीक बा? आधा मोटुआ पाए, आधा हम पाओ। भले वारिस है, लेकिन मोटुआ कुल अपने नाम कराई ले, तब आई आए। एक बात तोका बताई देई। हाँ। तो हमका ये कहानी जिन बताओ, तो मार जा घर दुआर देख, अपन हुई काम धंधा कर, हमका पहले कौन गोड़े दे, अते फालतू वाला बात जिन सोचा कर। हम कहानी ना बतावत ही। हमार भाई हमरे साथे गद्दारी ना करे, ना हमार माई हमरे साथे गद्दारी करे, ठीक बा? जा ते भाग जल्दी से। हाँ, जब लाई ले ना तब तोहरे समझ में आए, ओकरे पहले ना जा समझ। देख मारी का फरगो तोका हम। जात ही। जा। हमेशा इनके संग का दबाए रहे, मोटुआ लई ले, मोटुआ कुल लई ले, गहना लई ले, पैसा लई ले, खेत बारी लई ले, कैसे लई ले भाई, हैं? माई पागल है मार। आधा उनका कुल दई दे, आधा दई दे भाई, आधा उनकर पदे है, आधा ले आई वो, आधा हम लेब। हमेशा इनका दिमाग ही खराब है रहे। मनसेधू भगवती गढ़ हमारे एकदम पागल है, इनकरे कोनो चीज समझ उमझ में आवत नाही। इन कहा तहा हमहिन तो भेजे हैं मोटुआ के, ए मोटुआ के भेजे हैं, मोटुआ इतना होशियार लड़का है कि कुल पैसा अपने नाम कराए ले और खेत बारी कुल अपने नाम लिखाए ले, तब ये ना मूड़े फाँद धइ के बैठ के रोइहैं, तब पछताने काम आए ना। आज हम कहत ही, इनका जौन बाटी कहत है ना, आही तू जनतू ना, तू पागल हो, हम पागल ही, हम इनकरी के नहीं पागल ना बनबई। चलत ही, लौट के आवई पहले बूढ़ा, उनसे कहबई कि जी माई हो, हमहू कुछ गहना गुरिया दई दे, हमरे आहई नाही पहिनब ओढ़ब, और कह दे जौन बाटी माई हमका कुछ पैसा दई दे, हमरे सर सामान नाइन खरीद लेई। अगर दई देइहैं तब तो ठीक है, अगर न दिहिन त यह जान ला, फिर दूसरा ही रास्ता में अपनी आउब। चली पहिले, इस तो चलता नाई बनता है हमसे, चप्पल नाई पहिन के आई है। जब से बिटिया के बियाह कइ देहे, तब से पूरा खेती बारी, गेहूं सींचा, बोवा, धान काटा, कुल हमहिन करत बाटे। बुढ़ाई दे, हमहू कटक के ही मरे के पड़ता है। आ, तोरी के, ये इतना घास होइ गया है मेड़वा कुल, यही में कुल बाढ़े। एकर छाँट दी पहले कुल घस गया। आ, तोरी के। का हो दादा? का हो बेटवा? ई तू करत का है? पहले छोड़ा, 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 हरुआ। अरे का भा? ई मेड़वा तू काहे काटत है, कोरियावत है? मेड़वा कहाँ काटत है राजू? ई बतावा का हुआ है सबा, का हुआ है? जवन कुल घसिया जाम बाटे, उहे कुल काटत बाटी, नाहीं तो कुल हिम जानत है तो ई घसिया है हो, ई घसिया है, कुल मारा कोरियाई लिया है नीचे नीचे। जब तक तोहार बिटिया रही, तब तक ऊ काटत रही है, जब से ओकर बियाह कइ दिया है, अब तू वही सहूर सीख ले यार। ई सब का हुआ यार? हमार बिटी जब रही ने, मेड़ कभऊ ना काटे बाटे, ठीक है कि नहीं? हमार बिटी ही कहत बाबू, मेड़वा पर कूच करे जा, मेड़वा बनाए दे ढंग से, ठीक है कि नहीं? बतावत है बिटिया, बिटिया, हमार बिटिया तोर सब आँखी में नाचत बाटे। रात को का बढ़िया से बियाह काऊ कइ दे, अच्छे घर में चली गई बाटे, जहाँ गई बाटे आराम से बढ़िया से रानी नहीं रहा था, तो ये सब देख नहीं पावत है। हर समय हमार बिटिया इनका सब आँखी चढ़ी बाटे। एक बात बताई, बिटिया के तू चाहो अपन स्वर्ग में बैठाई देबा, उहो ओकर ठेकान लागे ना, काहे कि ओकर जे सहूर है ने, वो कहूँ टेर न पइहीं। अच्छा, अच्छा, तोहन कुल टेर लेबा ना? अरे, चला। हमरे के कुल भाड़ा तोलावत रही है, भूल गया, हाँ? पिछवारे अपने कुल भाटा बोए रहे हैं, एक्को भाटा खाई पा रहे हैं। अरे तोहिन केतना बहुत सही होइ के बाटा, आज बड़का नेता बन के बाटा। देखत रहे, जात रहे, चोरी चोरी ऊख तोड़त रहा है, उही ओरहन तोरे घरे आवत रहा, साफ इनकार कर देत रहा, गए बतावत है। हमरे खानदान में ना कबो कोई चोरी किहे बा, ना हम सब चोर रही, ठीक है? ओहो, तू तो जैसे तोहार बिटिया ये, वैसे तुहू है, अब दूसरे को वैसे बताओ। अच्छा, बहुत रईसदार होइ गया है ना? जैसे गई जा, है ना? चुपे चुपे आलू खनत रहत गया, ना अड़त रहा जात रहा, ऊख तोड़त रहत गया, चना उचा खात रहा, उनके में जाए कहूँ हवा हो रहा लगावा, कहूँ हवा हो रहा लगावा। एक बताओ, बताई, बहुत रईसदार बन के बाटा। एक बात बताई राम खेलावन काका। हाँ, बतावा। तोका दादा कही थे, दादा क्या भाई, जैसे तू से हाथ गया ना, वैसे तू सब जानता है। रही बात तू चाहो जैसे, हमसे नहीं मतलब भाई, पहले नंबर तू ई मेड़ मत काटा बस जान ले। देखा, मेड़ ना काट बाटी, हम काट बाटी, कुल जो घास बाटे, ओका काट थी क्या कि नहीं? हमका मेड़ काटे कोनो शौक नहीं लगा अब बाटे। चार आदमी बुलाओ, पंचायत जुटे तो वहीं देखी। अच्छा, गोहराल, तू चार आदमी गोहराल, देखा के मेड़ हम काटे बाटी, तू काटे बाटा। पहले हमार मेड़ो देख कितना मोट बाटे और आपन मेड़ो देख ले पहले। काट काट कुल अपना पादर कई दिन बाटा, हमार तो ढेर चौड़ा है, एक साइकिल गाड़ी चली जाए, अरे, एका तोहरे के काउ जाए। एका भूल गई, रास्ता है, रास्ता रहा ना। अरे, बहुत हमार तो मेड़ है। मेड़ है वो? और का? मेड़ है, तू जानता मेड़ है? ई रास्ता रहा, रास्ता। ई जहाँ ये अरे, 5 कड़ी नदी रही, ओकरे बाद 1 लाख रास्ता रहा। तोहार बिटिया तू काटत काटत मारे हम पादर कइले रहा। तू काहे काट ले तब? तू काहे काट ले? हाँ, जब इतने रईसदार पहले तू बहुत सही रहा। एका ना कहा, सुना पहले, हमरो सुन ले। पहले तू बहुत सही रहा, लेकिन जब से ना जब तोहर बिटिया जाए नहीं भई है, वही कारण तू सीख लिया, जैसे वो चोट्टिन रही है, मेर कर ये देखा, चोट्टिन, चोट्टिन के हाथ ठीक है कि नहीं? तू ही कहा बहुत रईसदार है यार, अगर तू ही रईसदार होता, पूरा गाँव काहे ओका काटे, काहे ओका काटे? तोहरे से नंगा आदमी से ना, के मोह लागे, ये तो पूरा गाँव जानबे के। हाँ, हम नंगा है ना, तू सही है ना? हम सही है, अब मेर काटे जिन बता रास्ता। हाँ, तू जा, तोहार ना कर, ठीक है कि नहीं? जब तोहरे के हम काटब तो तू आए बोला, ठीक है कि नहीं? अरे, हम काटे रहवा भैया, रोटिया बनाए कहे, ये कहबा आधा इनके में आधा हमरे के मिला। हाँ, तो जाबे करे जगह अपने काट लेबा। खुदे, खुदे, खुदे साथ गड़ा बाटे, खुदे रात गड़ा बाटे, जेकरे कम जाए, खुदे पर चले आपन, ठीक है कि नहीं? चला, हम जेकरे कम जाए, अपन खुदे भवाए। हम प्रधान लिए गए तो फैसला होए। हाँ, गोहराई ले तू प्रधान, ठीक है कि नहीं? जा। और तू बिट्टी का सीख ले, आज छोटी छोटा हो गया तू हूँ इसे। ले, ले, तू ही बड़का रईसदार हो गया ना, छोटी छोटा हो गया बाटे, छोटी छोटा ही अपने करता, अपन जाना हुई, जैसे रात तुम भोगबा अपन। तबे ना केहू खुश हाथ गया घरे भरे में। अम्मा। का? आ गयो? हाँ, आ गई। अच्छा। हे अम्मा, कहत ही, उ जौन हमार हरवा रही है, हाँ। पता नहीं केहू चोराए ले गया कि मतलब चूहा उहा उठाए ले गया, कुछ पता ना है कहाँ बाटे। कहाँ धरे रहू? अरे अम्मा, का बताई, उहीं बैगिये में रखे रहे, बैगिये में से पता नहीं का होई गया। बैगिये में से हेराई गया? हाँ। बताई, एक बात कही? जानता हूँ, जौन तोहार गहनवा है, हाँ। उ गहनवा हमका दे देतू तो हम अपन हरवा बनवाई लेइत। अबे ना देब गहना दुलहिन। काहे क अम्मा? एक खे अउर बाटे। हे अम्मा, हाँ। एक खे अउर है, उ ठीक है, हाँ। लेकिन हमका दे दे, हमार हरवा नाई है। अगर हमरे हरवा नाई है, जानता हूँ, अगर बियाहवा करबू जब उनकर, तो बियाहवा में अगर ना पहिना तो गाँव देश काउ कहे? गाँव देश कहे का, जवन कहे के बा हमहिन से कहबू, हाँ, लेकिन अबे ना देब दुलहिन। दे दे अम्मा। अपन हाथ छूछ न करब। अच्छा ठीक है, जिन हाथ खाली करा, तोहरे नाम से 10-15 लाख रुपया जौन है, हाँ। उनमें से हमका 1 लाख रुपया माई दे बस। 1 लाख रुपया तोहका दे देई? हाँ। अबे ना देब दुलहिन, दुनू जने एक्कै में है ना, हाँ? हाँ। एक्कै में है। हाँ। जौने दिन अलगा जाबे, उही दिन दुनू जने का हम बाँट देब। चला ठीक है फिर। ठीक है। बूढ़ा कहत यहाँ कि जौन बाटी जब तक दुनू जने अलगाबा ना, आ तब तक एक्को रुपया, एक्को गहना देब ना। अब हमका लागत बा, हमका अलगवाइन के पड़े। चली अपने मनसेधू से कहि देई कि अलगाई जा, आ नाहीं तो मोटुआ कुल लइके ना चला जाए ना, तो फिर लखतई रह जाबा ठेंगा धइ के। एक काम करी, पहिले जाई उनका बढ़िया से हम समझाए बुझाए देई। आराम से, आराम से, मेड़वा ना कटे, ना बिगड़बो करही। नहीं, नहीं। जानता भैया? हाँ। चला घरे चल जाई अब। चल ना पाउब भाई साहब, पहले जा पानी ले, पानी पी। अरे यार, इकट्ठे चला घरे पी के, का लइके आई, फिर चला, फिर लइके आई, फिर चला, फिर लइके आई। अरे, तो चेता रहे चाही घरा चलाई भरे के। मतलब बगैर पानी पी चल नहीं पाबो तू? चल नहीं पाउब राजू, एकदम हालत खराब बा। फरुआ लखत रहा, लइके आवत ही। जा, जा। घमवा बड़ा मजा आवत है, ओलर जाई क्या? हाँ, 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 ओलर के यहीं पर आराम फरमावा, ठीक है? का भरे? जवन हम कहा, ओका सुनबा न, पहिले उठ के बैठे। तई कहाँ बार बार खेतवा में भागी आवत रे, का पहिले आउ बता। ना, पहिले ई बतावा। का भा, का दिक्कत बताओ? अम्मा से कहे, हाँ। आई यहाँ पट्टी से लौट के। हाँ। अम्मा से कहे है कि जौन बाटी अम्मा हो, हमका जौन बाटी मेरे हार हमार हेराई के बाटी, हमका जौन बाटी आपन गहनवा दई दे। हम हरवा बनवाई ले। तो कहत यहाँ नाही, हमरे दुई ठी यहाँ जब अलगात जाबे तब देबई। हम कहत ही तोहार हरवा कहाँ हेरान हुए? हाँ? धरे तहे ते पेटिया में। कहाँ धरे ही? देखे हा तू? हरवा तोर का भाई फिर रे? पता ही नहीं का होई गवा। पता ही नहीं। तोरे अलावा के जाने हो कहाँ? हम अपने बैगी में धरे रहे, बैगी से पता नहीं कहाँ बाटे। हेराई नहीं सका। हेरा ना है। ये तो अपने नैहरे दे हो पे, ये तो धरे हो पे झूठ बोलता है। नैहरे ना धरे ही। अगर झूठ बोले खुद ना, तो झूठ ना उजन बाड़ी ये तोरे लगे नहीं आई। पहले सुना, हम जौन कहते हैं। का भा? ओ, अम्मा कहत नहीं है, जब अलगात जाई हैं, हाँ। तब आधा आधा देबई। हाँ। ऐसन करा। हाँ। चला आज अलगाई जा। अलगाई जाई? हाँ। तोर दिमाग उमाग खराब बा का रे, मोटू बियाह न होए बाटई, हाँ? हम अलगाई जाई ऐसे? अलगावा के जाए, हमका एक पहले ओकर बियाह गमन के करे, तो एक बताओ पहले। माई आधा पैसा ओकर हिस्सा रखे हैं। अरे उनकर हिस्सा रखे हैं, हम उनका बड़ा बेटवा ही, हम ओकर बड़ा भाई बाटी मोटुआ के, कुछ फर्ज बनता है कि नहीं? हम कुछ ना जाने, तोका अलगाई के है कि ना अलगाई के, हमका एक बताई के। हाँ या ना में जवाब दे। अलगाई ना पाउब। देखा, महतारी हमार बुढ़ापा, महतारी कहाँ जाए बतावा? हाँ? अब भाई बियाह है ना बाबा, तो ऊ कहाँ जाए बतावा? ओकर खाना पानी कैसे कुल होए बतावा? माई बेटवा एक में रही हैं आपन। अरे एक में रही है, ऐसे कैसे? हमरे घर में अलगौझी न होए। न होए? अलगौझी न होए। तो ठीक है, हाँ। हम जाता ही नैहरे, अपन ही रहा आराम से। का करे नैहरे जाता हूँ? जब अलगाबा ना, तो का करब यहाँ रह के हम? मतलब अलगाव जरूरी है? हाँ, बिल्कुल जरूरी है। का कह लेबू तू अलगाई के? आधा पैसे कौड़ी मिले कि न मिले? ये भगवान, पैसवा कौड़िया जौन दिन माई मरे, वही दिन तोका मिले कि न मिले रे? आधा ही मिले। अरे तब का पूरा ले लेबू? और का? हमका चाहिए तोहार पहले बनवा दी। मोटू के बियाह हुआ तो हमका पहले, मोटू के बियाह में पहले हमका का बताई? पहले जवन हार धरे हो, चमार के निकार पहनू हो का? ना, ये हमका कानून जिन बतावा तू, हाँ? एक ही बाटी लॉकेट बस। ना, ये ऐसे थोड़ी केहू के हार हेराई जा, जैसे तोहार हेराई के बा। कहा तो हेराई है, ना ये है। जितना कहा थे उतना सुन, अलगौझी घरे में न होए, बस बात खत्म। तो ठीक है, जिन अलगौझी करो, हम जाते अपने नैहरे। अब यहीं रहा आराम से, माई के लइके रहा, भाई के लइके रहा, ठीक बा? हम चले अपने नैहरे। मतलब? हाँ, मतलब नहीं। का बताई, सरवा मेहरारू का आगे हार जाए के होत है। जवन जिद मेहरारू ठान ले ही, ओका ठान ले ही, जब तक पूरा न होए, तब तक नैहरे जाई, मौसियाने जाई, फुफौरे जाई, हियाँ हुआँ दुनिया भरे के बात फैलाए देई। अलगावा ना? अलगाव भाई। हाँ, चलो। तोहार आर्डर ओका पूरा करे के पड़े ना। ठीक बा, ना चली जाबो तू हुआँ। हाँ, तो जाब तो हइये ना, हाँ, जाब तो हइये। चला। उठा चला। जितना घरे में किचाइन होत है, मेहररुआ के चलते कुल किचाइन होत है। मतलब हमरे चलते किचाइन होत है? नाही, और केकर चलते होत बा रे? का हम करता ही? नाही, तोरे चलते ना होत बा। पैसा कौड़ी मांगत ही ना देही, का करब ना? हम कहते तै खाए बिना मरत है। वो कहीं न अलगाबे तब तै खाए बिना मरत है। हम खाए बिना मरी या ना मरी, लेकिन हम अब अलगाब। वो कहीं अलगाबू तब देब। चला। हम कहत है जब मरतीन तब तो आधा तोका मिलत। हमका पहले हार बनवावई, फिर ओकरे बाद देखा जाए मोटू बियाहे के। चला। तोका अलगाव ज्यादा जरूरी है ने? हाँ। आवा। चला। आवा, तोका अलगवा दी, आवा। चला। जल्दी जल्दी खोल दे के, अरे बाद में आए उठाई। माई। का? देखा, जौन बात कहे जात हत के ध्यान से सुनत जाए, गुस्सा जिन जाए। का? कहा जौन कहत हो। हमका से एक अलगाइ द्या। का? हम दू जने आपन अलगाबई। का करवइया भैया, तू पहले ही बतावा। सुने ना, पहले का कहे ना? हाँ, कहा था सुने, भगवान दूर कान दे, कहा था अलगाई हमका दू जने के। अलगाई क्या है इनका सबके? मजाक करता है ना अम्मा, ऐसा है। मजाक नाहीं, अब अलगाब हम सहे। देखा भैया, हम सोझे बतावत हई। बतावा। अबे मोटू के बियाह करे के बा। हाँ? हाँ। अब उहू के बियाह हो जाए, तोहार सबके कई दिन उहू के हो जाए, उहू के हो जाए, तब जाए के ओकर फैसला होए। तब अलगा जाए आपन। तब अलगा जाए। वही बतिया हमहू एका कहते, लेकिन ई मानत नाहीं बाटे, कहत हम अलगाब त अलगाब। अलगाई ही त अलगाई ही जाए, हम देब न एक कऊ। अरे भैया, तू सही अलगा जावे भाई, हमार बियाह शादी ना बाटे, बूढ़ी माई के लइके हम अकेले कैसे रहत हैं? अब एकर बियाह है न भा, कैसे अलगा जाई? हम काउ कहे जी? हाँ। हम कहे हमका पैसा दे दे, हार बनवा ले, हमार हार हेराई गया है। कहत यहाँ अलगाई जाबू तब लिहू, ओकरे बाद पैसा, ओकरे पहले पैसा न पाबू। मतलब तुहारे बिनो अलगाया तब हुआ? हाँ, तो अलगा था ये। का भौजी, एकदम गाँव देश में सब हँसी मजाक करे ही, सब एकदम मात हाथ एकदम इज्जत माटी मिला देता। गाँव देश नहीं लेनी लेना है, हमका अपने से मतलब है बस। अलगा बल जा तू। हम तो अलगात ही रे माई, अलगाई दे। जब तोहार सबके अलगाइन के मनबा, तो जाए आपन अलगा जात जाए, अलगाइन के बनवत खा जाए। अलगाइन जात जा नाई, अब तो हम अलगाइन गए यही। अब आधा गहनवा, आधा पैसवा, और आधा खेतिया हमका दा। देखा दुलहिन, अबे तोहका कुछ न मिले। जौने दिन हम मरब, वही दिन आधा मोटू के, आधा तोहार। तो ठीक बा माई। हाँ, ठीक बा। हाँ, ठीक बा। जैसे इतना दिन इंतजार करे ना, वैसे तोहरे मरो के इंतजार कर लेते हैं। चलो, ठीक है। ठीक बा। अब खुश हो, अलगाए गयो? हाँ, हम खुश हैं। आवा, चला फिर। हाँ, अब आपन बनवा खा, आपन लाइन से रह जा। चला, अम्मा का ओसाई ले जल्दी से। हाँ। हमार खुश हुआ अब? हाँ, का खुश ही? हाँ, अबे कहाँ खुश ही? जौना दिन आधा मिल जाए ना, वहाँ दिन खुश रह पाई। कपड़ा मार भिगो दिहेन। आधा काहे तोहका मिले, काहे खुश रहबू? जबले माई जियत बा, तबले तो आधा तोहका ना मिल पाए। ठीक आधा बा? मिल पाए। ए, अच्छा, ठीक है। कहत ही, हाँ। इतना बढ़िया एक में रहू है, न एक चीज खरीदे के पड़त रहा, न तेल, न गेहूं, न चाउर। अब कुल खरीद खरीद लइया परे, उ ठीक बा? हाँ, हमरे लिए उ ठीक है। उ ठीक है। जा, एक काम कर, पहले तू हाथ गोड़ धोई के जा, साग सब्जी लेके आओ बाजार से। और ये सुना, हाँ। एक प्लेट ना चाउमीन और एक प्लेट मैगी उ लेते आया, पास्ता। हाँ, नहीं, ई जरूरी है ये। हाँ, ई जरूरी है हमरे लिए। जरूरी है। लेके आबो कि नहीं? लइ आवत ही। हाँ, ठीक है, जा लेके आवा। कहत हन खुश हो कि नहीं? अबे कहाँ खुश ही? और उ दिन जल्दिए ही आए खुश होई के, जो दिन हम चाह लेबै ना, वही दिन हम खुश होई जाबे। हम हाथ गोड़ धोई जल्दी जाई, नहीं सबके चक्कर में अपने गोड़े के पायल हम निकाल धई दिन कि हम कहे बूढ़ा दई देही, हम बनवाए लेब अपन पायल और हार। चली बनाई खाई कुछ। ओ हो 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 हो, बूढ़ा हियाँ सोवत हईन। मौका तो बहुत बढ़िया मिला है हमका आज। पहिले देख ले केहू है त ना आरी बगल। तो देखात तो नाई है। बूढ़ा सोवत हईन सही में कि झूठै? सोवत हईन। अरे, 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 ए भौजी, छोड़ पहिले, छोड़ पहिले, छोड़, छोड़, छोड़। भैया, ए भैया। आवा तो कर दे, बनी से पूरा रख दो। भैया, ए भैया। छोड़ो, छोड़ो। अब हाथ छोड़ी तो का? का रे? अपने मेहरारू समझाई ले। अम्मा गटई दबाई के अम्मा मारत आई ने। हाँ, झूठ बोलत है। अरे भाई। हाँ, मार गटई दबाए नहीं है। काहे? मेरे माई गटई दबावत है रे, हाँ? अरे, अरे, गटई दबावत है रे। अरे बताओ। ना दबाए। सुन पहिले, तै जवन जवन कहे तवन तवन हम करे। और तै हमारे महतारी के गटई दबावत है, गटई दबावत है रे, हाँ? गटई दबावत है, हाँ? अब भाई, अगर हमार माई मर गई होता ही, फिर का होता ही? का होता ही ना, अबे रही ने, घरे में रही ने, माई तै टेंशन जिन ले, तै टेंशन जिन ले, का हम अब्बे करे बाप को बुलावत ही ने। वही गहना गुरिया एक चक्कर में भैया। गहना गुरिया के चक्कर में तो हमारे महतारी गटई दबावत हूँ, हैं? ए, फोन जिन लगा हमरे बाबू। फोन ना, रुक जा, तोका बतावत है, तोहार बहुत एकदम अति बताए दी ना हूँ ना। हेलो, ससुर जी, जितना जल्दी हो सके हमरे घरे चला आवा तू। अरे, तू चला आओ, बतावत ही ने। का भा पूछत है, तोहार बिटिया हियाँ हमरे महतारी गटई दबावत है। अरे, गहना बिने, पैसा बिने, खेती बाड़ी बिने। उ जवन जवन कहे, तवन तवन हम करे। उ कहे, "अलगाई जा," हम अलगाई गे। उ जवन जवन कहत बा, तवन तवन हम करत ही। अब आज ये हमरे महतारी गटई दबावत हईन, बतावा, चाहे तू आवा, बैंक लिया जा, बस बतावत ही हम। आवा नहीं तो जब ले आउबे, तब ले इनका मारत रहब हम। जल्दी आवा, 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 तुरंत आवा तू। हाँ, हाँ, बता। गलती होइ गई। गलती होए अब। आय, आय, आय। गलती होए अब। आउ मारा। हाँ, गलती होए अब भाई। आवे दे, आवे तोरे बाप के। गलती होए अब। गटई दबावत ही ना, ए। गलती होइ गई। हाँ, दामाद जी, बताओ, का बात है? का बात है? हाँ। का बात है? तोहार बिटिया हमरे महतारी गटई दबावत रही। गटई दबावत रही? हाँ। अरे राजू, ऐसे कैसे हो सकत है, गटई दबावत रही? ले। अरे महतारी, मुड़ा हम बताई। हाँ, बताओ, बताओ, बताओ। हाँ। का बात है, आप बताओ हमका। तोहार बिटिया रही ना? हाँ। ये हमार गटई निहुर के दबावत रहे। ई गटई दबावत रही? हाँ, हमार दुनो बेटवा ना होते, हाँ, तो हमका मार डावत रहे। अब यही जान ले, तोहार बिटिया जब जब जवन जवन कहे तवन तवन हम करे, जैसे जैसे कहेन वैसे वैसे करे। काल कहेन कि हमका अलगवाई दे, अलगाई गए हम भाई, चला ठीक है, महतारी अलगाई होई गई। अलगाई होई गई, महतारी भाई से हमसे अलगाई गई बाटी। अच्छा। अब ओकरे बाद कहिन अब गहना गुरिया खेती बारी, हाँ, आधा आधा दा। अच्छा। हमार महतारी कहेस देखा, आधा आधा बे ना देबई, जौने दिन हम मर जाए, वही दिन आखिर केकर होए, आधा हमार होए, आधा उनकर होए। हाँ, बात सही है। बात सही है ने? आधा आधा करे ना, समझ में आवत बा। एक कहते हैं हम अलगाई गए, तो हमार पूरा दे। काहे दे पूरा? हमार महतारी जब कहे, अब जौन दिन मर जाए, वही दिन तुसे पउबे आधा, ओकरे पहले ना देबे। हाँ, और बात सही है। तब ये गटई दबावे लागिन। करी बताओ, बिटिया तो पहले से सुनो। इहे खटिया फमोलर ये, आए के हमार ढोंढ़ा दबाइन। हमारे लड़के न होते तो मार डालती। इतना पापिन होई गई है, हाँ? कुछ नहीं करे। हम झूठ पूरा गाँव ना देशवा में बेइज्जती करावत बाटे। अब है जे सुनी का कही, हाँ? अब बाबू कहीं बाबू ये सब सिखाए बाटे। हम कुछ नहीं करे। गटई दबावत हउ इनका, मर जाई तो जानत है घरे में अकेला ही बाटे, सबसे बड़ी हमहीं नहीं, तहीं सब कुछ करे धरे के बाटे, मरे के बाद तोहरा ही होए कुल। दूसर केउ ना आई है ले। इनका ऐसे लिया जाए, ऐसे में इनके दिमाग में का चलत बा, का ना, हमरे कुछ समझ ना आवत बा। पता लगा कौन दिन भैया हमसे ना घर दुआर रही, निपटाई देई हमरे महतारी के, ऐसी बढ़िया तो इनका लिया जाए। अब इनका यहीं आवे के जरूरत ना है अब। अरे दामाद जी, होई गलती। नहीं, नहीं, यहीं आवे के जरूरत ना है इनका अब। हम बतावे। बाबू, हम ना, जब हम, आखिर तोका का जरूरत रहा, अलगाव जिए करे, का जरूरत है, गटई दबावे के रहा? इतना तोका कवन जरूरी रहा है? ये ज्यादा जिन हंगामा मचवावा, ये जिन समझावा। इनका तू लिया जा अपने घरे हुई, इनका जरूरत बा ना, ठीक बा? जा, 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 जा। अरे, हो गई। ना, ये जरूरत ना है भैया, इससे हमारे महतारी कौन दिन मार डाई, तब जा, इनका लिया जा। लिया जा। खूब बढ़िया हूँ, समझाया, समझाया। ए भाई, गलती हो ये कौन जरूरत ना है? ये चाहत रहू? जा, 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 जा। हैं? तू माई भगाऊ बुक नहीं आए, भगावा इनका यहीं से। ए माई। दामाद जी होई जवाब। अब कहाँ माई तोहरे बा? रोक ला। कुल तो कई डारू। जा लिया के, लिया जा, लिया जा। चला। जा। जवन चाहत हूँ ना होए अब भाई। जा, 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 जा। मार तो खाली बेइज्जती करावत हूँ बस और कुछ ना तू। जा, तो और हुआ। जा, जा, अब वो अपने घरे दुआर समझाए, इनका जरूरत ना, जा। जा, लिया जा। चलो, जा, ठीक है, जा। जौन गलती कर अरे जा, जा, गलती कसूर का हो? चला। इतनी बड़ी गलती करे ना और का करे, जा।